बस भैया, राजा के सैनिक गए और चप से पकड़ लिहिन चोर और उन्हें पकड़ के लेके गए और कारागार में बंद कर दिए। बस कहानी भैया खत्म। वाह, वाह, कितना गजब है। मजा आएगा काका। ठीक है, ऐसा है, अब भैया जैसे हम खाद लावे, बहुत देर होत है, नहीं तो गन्ना में हमरे खाद ना पड़ी, पानी बरसि गा है, गन्ना में खाद बहाए। ए बड़कऊ, ए बड़कऊ, ए। हैं? अरे सुनो, सुनो, एक कहानी और सुनाई दो, बस चला जाओ घर। हाँ, हाँ, एक कहानी, एक कहानी रखो। हे भैया। खाद तो हम साथे चल के बवाई ले। हाँ, लेकिन एक कहानी सुनाई दो। नहीं भैया जी, देखो, जीव ना कच्चा करो, अब बप्पा आई हैं तब उनसे सुनो कहानी। अब अतना हमहू नहीं पता है। बड़कऊ, तुमसे सुनाई दो, हमें गोबर बहावा जाए का, हम देर होत बोले लागत है तो सोए जाए के परत है। हाँ। अब देखो, ऐसा है, अब देर बहुत होता है भैया, मान लो बात, मान लो बात। अच्छा, ठीक है। हैं? तब जब ना बताए पावे कि किशोरी है कि ना, हाँ, तो हमरे लोग के सवाल का जवाब दे दो, एक ठो प्रश्न है, ओकर उत्तर दे दो भाई, हाँ, और चला जाओ वैसे तो। हैं? हाँ, और का? और अगर भैया ना बताए पायो, हाँ, तो यह कहानी सुनावे सुनावे पड़ी, हाँ। वही वाला पूछ लो जो नहीं बताए पाओ हाँ, वही। हाँ, हाँ। चलो ठीक है, ये आसान है। हाँ। ठीक है, पूछो, हमें सब खिस्सा पता है दुनिया के। सही पता है? अरे, कुछो भी पूछ लो, यह करत करत जिंदगी बीता। अरे, ऊपर से गिरा बम, और ओकरे ना हड्डी ना दम। कौन चीज है, बताओ ये का? बताओ, बताओ भाई, बताओ। हाँ। चिरई, चिरई। नहीं, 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 चिरई में हड्डी नहीं होते का? ओकरे हड्डी होत है यार। चिरई में तो हड्डी होत है। हैं? यका तो लाल बुझक्कड़ भी नहीं बताए पाइन रहा। हाँ। कि तो टमाटर। फिर गलत, फिर गलत। मने टमाटर ऊपर से कहाँ गिरत है? हाँ। वो बात सही है। अब देखो भैया, हमें जाए दो, हमें देर होता है, खाए जाओ। नहीं, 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 नहीं। हम काल बतेबे, अब हम आज, ना, आज यही लागे बताए आज बताओ। मुँहे में है यार, लेकिन सुरता नहीं आवत है। हम काल बता देबे। नहीं, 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 बड़कऊ, के तो कहानी सुनाई दो, कि तब ये जवाब दे दो। हाँ। नहीं तो पहले अब तू लोग बताओ का होय तब। बताओ, बताओ, कल्लू बताओ। अरे का होय? अरे गो होय, और का होय? छी, छी, छी। अरे कौन हड्डी दम रहत है? ई का, ई कवन चीज होय? ई कवन खिस्सा होय यार? हो तो होय। हाँ, अब याके भैया तू कहानी सुनाओ, बड़कऊ हार गयो, हार गयो। हार तो गबड़ करो। ऐसा सवाल पूछ लो कि भौचक्का रह गया। हाँ, तो। गंदगी भरा दिमाग में तो गंदा चीज ना पूछी ना। ए, ढले, देखो, सही बात करो, कहानी हमरे में सुना। झगड़ा ना करो यार, बड़कऊ। सुनाओ, सुनाओ, कहानी सुनाओ। ठीक है बेटा, बहुत जीव कच्चा किया हो, आज ऐसा कहानी सुनाई देब कि जिंदगी में फिर हमसे कहानी सुनावे तू लोग ना कहो। ठीक है भैया, कहानी तो हम सुनाई देबे, हाँ, लेकिन एक हमरो शर्त है। कौन शर्त? कौन शर्त है? भैया गजोधर पहले एक ठो गाना सुनावे, हाँ, कहानी से जीव अकताएगा, थोड़ा तो नहीं मैच सुना, सुना भाई, सुना। काका, का कहा तो हमरे गावे का उते ना है, का कही दियो? अरे गजोधर। नहीं भाई, अरे एक ठो सुनावे तब नहीं तो भी हम जाइत है। ना, ना, अरे बड़कऊ रुको। गायक रहा यार। हाँ, गायक आता है, गजोधर। सुना दो, सुना दो। अपने कोयल वाले आवाज से थोड़ा मधुर धुन निकालो तो। हाँ, बड़ा नीक आवाजियो है। हाँ, गाओ, हम बजाइत है। हाँ, बजाओ, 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 जात है। काका, बहुत नीचे गावत है। हाँ। चलो। एक चक्कर हम ऐसे ये गन्नम घास काटे। हाँ। तो गाँव में हम जानी कोनो मेहरारू है भैया। हाँ। अब जब गए तब ये नहीं करे। हाँ। पतला आवाज सुरीला की क्या बता। अरे नहीं, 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 तो यही तो कहा, एक ठो हम सुने रहे, नीक बात बताए रहे हो, तो मौका आज है, दस्तूर लेकिन एक बात और जान लो, जैसे डबरा अबरा में ये गाँव है भाई, तो इनके किनारे ना जाओ। हाँ? सांप, गोजर, बिच्छू सब इनके आरिन बगल रहत है। हाँ। अरे, ई का कहा था यार? इतना अच्छा अरे, गाना सुनाओ यार, गाना, गाना सुनाओ, गाना। सुना तो। सुनाओ। चलो। बहुत बुरा फंसाए दिए। अच्छा सुनो बड़कऊ। सुना, सुना। सुनाओ। अरे भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। और पेड़े पर के सुगना सोहारी मांगत है। भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। हे, भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। अब हमरे इतना आवत है, उससे ज्यादा ना। ये तो यार आधे में खत्म होइगा। मजा ना भैया, फिर से पूरा गाना सुनाओ तब, जब सुनाए भाई। तब अभी काका, एक काम करो, तू ही पुरिया दो, हम तो कही थे एक ताल। अब भैया रहा दो, तो कितो कहानी सुनाए, कितो गाना। कहानी सुनाओ, गाना रहा दो। ठीक है भैया, कहानी तो सुनाई, लेकिन सबका हुकारी भरे के पड़ी। अगर कोई हुकारी ना भरे, जान ले वहीं से कहानी बंद। ठीक है? हुकारी भरे। कौन पैसा लगा? पक्का? हाँ, हाँ। पक्का बिल्कुल कहे, तीन तिरबाचा भाई खायो है। अरे बिल्कुल, हुकारी कहूँ कोई ना भरे तो जान लियो, फिर जिंदगी में कहानी सुनाए ना। हाँ, हाँ, हम लोग भाई हुकारे भरन कौन दिक्कत है? ठीक है, लियो सुनाओ कहानी। एक रहे भैया राजा, हाँ? जंगल के वही पार वाले, हाँ, हाँ। बड़के, हाँ। हैं? तो राजा का सुअर पाले के बहुत शौक रहा है। हाँ। मने ऐसे सोर किस्म के राजा रहे। हाँ, हाँ। जैसे और सब बाघ पालत है, हाथी पालत है, हाँ। वह सुअर बहुत पाले रहे। हाँ। एक से एक कलेरास। हाँ। सुअर बहुत पाले रहे। उनका बांधे, खवावे, पियावे, नहलावे, धुलावे, घुमावे। अब राजा के यहाँ के सोर के क्या बात भाई, हाँ, हैं? हाँ। खूब बढ़िया तैयार भी रहे या। हैं? मुस्टंडे, मुस्टंडे। अरे, अब का कहे तो है, बहुत पूरा एकदम सोरी क बारा बनाए रहे महलिया का। हाँ। हैं? हाँ हो, बहुत सोर पाले रहे। लेकिन बड़ा गंधौर राजा रहा लागत है हो। हाँ। अरे यार, कहानी सुनो यार। हाँ? गंधौर और नीक ऐसे नाहीं मतलब है, कहानी सुनो पहले। हाँ, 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 सुनाओ, सुनाओ। नहीं, नहीं, हुकारी कम भरत हो, जान लो। अरे हाँ, हाँ, तो करे तो सुनाओ, सुनाओ। हाँ, हुकारी भरो। ठीक है, ठीक है। अब भैया सुअर खूब राखे रहे। हाँ। एक दिन के बात है, हाँ। एक ओमहन हरामी सुअर रहा। हाँ। बहुत हरामी, हाँ। दर हरामी। हाँ। बस भैया वो ऐसा मारिस हाथ गोड़ झटकिस, हाँ। बस भैया बारा मा से बहरियाइ गा। हाँ। अब बाड़ा मा से बहरियान और कोई पहरेदार भी नहीं रहे। हाँ। और जब पहरेदारो नहीं रहे, हाँ। बस वो महल के बहरे निकल गा। हाँ। अब महल के बहरे निकल गा, तो ई जौन है योजना रहा ना ई सब, हाँ। लैट्रिन वैट्रिन वाला, गाँव के मनई सब बहरे न हगत रहे, हाँ। सड़किन वड़की पर। हाँ। तो अब भैया सुअर तो सुअर देखो ऐसा है कि सोरी क लिखे गुहे रसियाउर, हाँ। कहा गा है, हाँ। हैं? कहा नहीं गा है, हाँ, हाँ, मसिल, हाँ। कहात हैं लोग। हाँ, हाँ। सुअर का कतरो तू महल मा राख लो, लेकिन उ भैया खाई गुहे, हाँ। पाई तो गुहे खाई। सही है। हाँ, हैं? हाँ। सही है। बस भैया जब बहरे निकरा है, हाँ। अब एक ओर से निपटे रहे गाँव वाले, ए बस तो खान मा पहुँच गा जान लो। हाँ। बस भैया शुरू कर दी। अरे दादा। हाँ, अब बहुत गो खाई। बहुत खाई, लबेड़ ली पूरे देही। हाँ। अब राजा के जो है आदमी सब ओका हेरे निकरे। हाँ। भाई सुअर गायब तो अब राजा के आदेश, हाँ, हाँ। हेरे निकरे। अब हेरिन, बहुत हेरिन, जंगल हेरिन, पहाड़ हेरिन, नदी हेरिन, कुल हेरिन। हाँ। लेकिन नहीं पाइन। तब कोई कहा, एक आदमी बतावा गाँव के, हाँ। कि जहाँ कुल हग्गत है, वह हरिया सुअरिया है। हाँ। अब भैया गए राजा के सैनिक सब, हाँ। ये दादा देखे मैं गुहे गुह लबेड़े रहे। हाँ। हैं, बहुत गंधौर खाए पिए। तो का कौनो मेर बेचारे पकड़ के लइके आए महल मा। हाँ। अब महल मा जब उन्हें देखिन राजा, हाँ। कि इन्हें दादा नहुआए धोआए चिक्कन इत्ता राखा हम, हाँ। हैं? और लेकिन जो है आज देखो ये गुह मा लबड़े। हाँ। अब राजा, लेकिन यार राजा मुहाए बहुत सुअरियन का। हाँ। तो ई छोड़ियो नहीं पावे कि एका भगाए दी। हाँ। कुछ लोग कहिन कि इन्हें भगाए दो, एका अंदरे न राखो। कहिन नहीं, यह का जैसे ही गलती किसी, तो पहले का दंड दीन जाए, हाँ। तब भगावा जाए। हाँ, सही कहे। ठीक है? तो अब दंड के लिए ई भा कि वह का सुअर का बांधो, हाँ। और भैया चले मुंगरा। हाँ। तब भैया सुअर बांधी गए। हाँ। बांधी गए मैदान मा। हाँ। हाथ गोड़ सब बांध देहिन, मोड़ ओड़। हाँ, ठीक करेन, बहुत गंधौर रही यार। हाँ। बांधेन। अब भैया उठाएन अंगरक्षक। हाँ। यह मुंगरा तत बड़। ए, देहेन। हाँ। देहेन गम। हाँ। और गम गम देहेन। हाँ। और राजा खड़ा भे। हाँ। एक मुंगरा परे, हाँ। तैसे पूछे, हाँ। और गो खाबो? हाँ। हैं? जैसे फिर मुंगरा मारे, हाँ। फिर पूछे, और गो खाबो? हाँ। फिर जौन है उठाए मुंगरा। हाँ। एक मनई मारत मारत थक गा। हाँ। फिर दूसर उठाइस। हाँ। दूसर उठाइस, फिर परा मुंगरा। हाँ। फिर पूछिन, और गो खाबो? हाँ। और गो खाबो? हाँ। फिर मुंगरा जो है उठाइन, हाँ। वहू थक गा मारत मारत। हाँ। फिर जो है पूछिन, हाँ। जैसे मुंगरा परे गम, हाँ। तैसे पूछे, और गो खाबो? हाँ। जैसे मुंगरा परे तैसे फिर पूछे, और गो खाबो? हाँ। और गो खाबो? हाँ। और गो खाबो? हाँ। तब ठीक है भैया, जब गो खाबो तब जाओ बहरे सिवाने में खा लो। ये कौन बात है मने? ये कौन बात है? भैया सुनावा था, गो हम लोग खाए वाले लागे। जब हम पूछा कि और गो खाबो तब का कहो है? हाँ? हैं? और गो खाबो? हाँ। हैं? तब जब तबहिने कहा था कि हाँ, हाँ, तब भैया तो खा यार, हमसे क्या मतलब है? ज्यादा खाबो तब जाओ सड़की खाओ, हियाँ का दरिया घरा में। कहानी तो आज तक नहीं सुनल भाई। जीव घिन्नुआई दियो एकदम से। तब अब ना आए दोबारा कहानी सुनाए। ओ, देखो दादा, तबहिने से परेशान किहा है। जब कही थे ना सुनी, खाद ले आई, खाद ले आई, लेकिन छोड़ते नहीं है। ऐसा कहानी सुनाए दिन है कि अब दोबारा जिंदगी में ना आई हैं।